रुको काका, रुको, रुको जल्दी। कहाँ राजू, धाई धाई रुकावत जाइन कहाँ? अरे राजू, रुक के। चुप रहा राजू। क्लाइमैक्स अभी बाकी। काका, एक ही पान दी है। कहो राजू, कितना पान तू खात है? अरे राजू, तोहका पान एक महत्व पता ही नहीं आई भी है, का जाने? अबे देखे, जवन परशुरामपुर में खाया, फिर पान खाए लगे, कौन महत्व बा पाने में? राजू, तोहका पता ही नहीं आई भी है, बताई? बतावा। रात का दीपक चंद्रमा, दिन का दीपक भानु, और कुल का दीपक पुत्र है, मुख का दीपक पान। इतना एमन भैया खासियत बा? और का, कोका पकड़ हुआ। चला भैया, तब आज से हमहू पान खाए शुरू कर देब अब। ठीक बा, चला। चला ठीक भैया। जिंदगी के सबसे बड़ा सुख कब मिलत है? भैया, जिंदगी में सबसे बड़ा सुख कब मिलत बताई? बतावा। घरे में एसी लाग रहा है। हाँ। एकदम ठंडा ठंडा हवा चलत रहा है। हाँ। बाथरूम में एसी लाग रहा है। हाँ। जा मैदान करे तबो ठंडा हवा पावा। हाँ। और गाड़ी में जौन एसी लाग रहा है। हाँ। हाँ। और हे चाचा, और चार पाँच ठो नौकरो चाकर लाग रहा है। हाँ। काका, तब तू सब कुछ नाई जानता है, कुछ नाई जानता है। हम बताई? बतावा। रुको जरा। रास्ता धरे जात रहा, रास्ता में तोहरे कोल्ला लाग जाए, और वह पानी नहीं रहा है। कोल्ला करे बदे परेशान रहा, एहर ओहर दौड़त रहा, कतौ पानी मिल जाए, कतौ पानी मिल जाए। कोल्ला कैले चड्ढी खराब होइ के नौबत आ जाए, और दौड़त चलत रहा, दौड़त चलत रहा, ई हो, अब होइ जाए, तब होइ जाए, एकदम बेकल होइ जाए, कतौ पानी दिखात रहा है। दौड़त, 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 दौड़त हैरान होइ गया, एकदम चड्ढी खराब होइ के नौबत आ गया, और वहीं अचानक एक तालाब दिखाई गया, और वहाँ कोल्ला करे के व्यवस्था रहा है। झम से ऐसे जब बैठबा, उतना सुख कतौ मिले काका। सही कहे गलत? हाँ यार, सही बताया वहीं के। सही ने? हाँ, हाँ। बैठे। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। का हो? का हो काका? कहाँ चला? जात है मैच खेले। दुनिया के काम पड़ा बा, तू जाता है मैच खेले। भैंसी कोई डारे के बा, चरी काटे के बा, चरी बाले के बा, तू मैच खेले जाता है। हम देखत हा धान निराई का बताई। हम काम न कर पाइब काका, हम जात है मैच खेले। बचवा, जब हम तोहरे उम्र के रहे ना, तो कुल काम कर देत रहे, एको काम छोड़त नहीं रहे। हे काका, ज्यादा ज्ञान जिन पेला, तोहरे उम्र के रहन भगत सिंह फांसी पे लटक गए रहन, तोहू लटकबे? जात है मैच खेले।